ले लो मूस भगाए के। ए बहिनी दीदी लोग, तेलचट्टा, मकरी, मूस मारे के दवाई ले लो। अरे का बेचत हो भैया? काहे, तू कनवा से बहिर हो का? एतना चिल्ला चिल्ला जहर बेचत हई, तुहे सुनाई नाहीं देत हा? अच्छा अच्छा, तू मूस मारे के जहर बेचत हो? अरे ई कुल जहरवा तो हमरे घर में बाटे। तोहरे घर में बा त का तोहरे नाते में अपन धंधा बंद कइ देई और केहू नाहीं लेई? का है जीजी, का बेचत है मनवा? हाँ हाँ, का लिए बाटे झोरवा में, का बेचत है? कुछ नया सामान है का? अरे बहिन जी लोग, हम जहर बेचत हई, जहर। जहर? हाँ हाँ जहर, मनई मारे वाला जहर नहीं, हम बेचत हई मूस, तिलचट्टा, मकड़ी मारे वाला जहर। अच्छा अच्छा, तो मने इहो बता दो कि जहरवा कितने के देत हो तू, और एके कैसे खिया जाई? हाँ हाँ, एका खियावे के उपाय बतावा। एका एक्का उपाय है कि सबेरे हगही गाड़ी आके आटा में एका सान के धई देवे के कोना में, कोना में, आ कुल कीड़ा मकोड़ा खा के मूस वूस मर जइहैं एका। तो मने इहो बता दो कि फिर मुसवे कुल जिंदा नहीं हो जइहैं कि मता के कुल सुत जइहैं? तो मने इहो बता दो कि एका आटे में मिलाए के है, भाते में नहीं मिला जा सकत है? निहायते गधइया हो का? या गाँव के मनई जितना भेटात हन, कुल ऐसा सवाल पूछत हन ऊट पटांग। अरे जब कहत हई कि आटा में मिला के देवे के है, तो चौरे, भाते, रोटी, ई कुल का का नाव लेत हो तुहे सभे? जैसे रोटी पोए बदे आटा सानत हो, वैसे आटा साने के है, वही आटा में का छोड़ देवे के है। आ कोने अतरे जगह जगह तनी तनी गोलिया गोलिया के छोड़ देवे के है। कुल कीड़ा मकोड़ा खा लिहैं, मर जइहैं। अब मने इहो बता दियो, जो तो घर में आटा न रहे, तो का सब्जी में के मिला के नहीं दे सकी थे? ए मोटी बहिन जी, तोहरे पास अकिल नाम के कोनो चीज है कि नहीं? हमें तो यह बुझात है कि तू अपन अकिल ओकिल कुल बेच के खा धरे हो। लेवे क हो तो लेव, नहीं हम चले, हमार समय न बर्बाद करो। अबहिन तक हमार एको बोहनिये नहीं भय बाटे। जब से यह गाँव में घुसरे हैं, 100 दुआरे चिल्ला आए हैं, लेकिन मजाल है कोनो जो दवाई खरीदे होय। तहार अबहिन एको बोहनियो नहीं भय है, सही कहत हो मनई? तो का हम झूठ कहत हई? हमार नाव है मूसे, और मूस मारे के हम दवाइयो बेचत हई, हम झूठ ऊठ नहीं कहत है। तोहरे असन मनई हजारों गौवा में आवत जात हैं, तोहरे असन मनई के कौन भरोसा? अच्छा, ई कुल बात छोड़ो अब। अच्छा, मनई ई बताओ, का ई दवाइया से मनइयो मारा जात ही? का करे, जहरवा देव जा मनइया के? तू हमें लेके चलो अपने घरे, हम ऐसन बात कही कि हमरे बतिये से मर जइहैं। हाँ हाँ मनई, हमें कोनो दो राय नाय बा, ई तो तुहे देखई से लगत है कि तोहरे बतिया में कितना जहर भरा बा। जे ज्यादा बोलत है ना, जहरवा वही पे असर करत है। हे हे, का ताक झांक लगाई हो हो? अरे मनई, जहरवा देखत ही, जहरवा खाए वाला है कि लगाए वाला है? चाहे खाओ और चाहे लगाओ। पीस के? ई एकदम तैयार माल है, तैयार माल। एका कूटा पीसा के नाई पड़ी। एका ले जाके अटवा में सान के कोने अतरे धई दियो, आ कुल किड़वे पटपटा के मर जइहैं। हे मनई, एक ठो बात यही लगे औरो बता दियो, किड़वे कुल अटवा ना खाए तो? तो तू खा लिहो। ले लो जीजी, ले लो, बड़े जनी के धमकावे के काम आई दवैया। तोहे सब दवैया लेहो कि हम चली? अरे भैया, कितने का है दवैया? कितने का बेचत हो? कितना का है? 10 रुपया के एक ठो, 20 रुपया जोड़ा। अरे भैया, दमवा कुछ कम लगा लिहो। तोहरे घर के कीड़ा मकोड़ा कम करे के जहर बेचत हई, तोहरे दुआरे पे लाके जहर देत हई और दाम कम करे के कहत हो? भैया, तनी कुछ कम करो, अगर हम तोहार बेगिया कुल खरीद लेई तो कितना में दियो? अरे ई का दखिनहा, तुहे तो एक पुड़िया खरीदे का औकात नहीं है और तू कहत हो कि कुल बेगवे खरीद लिहो। हे जीजी, हमें ताव न देखाओ, हमें औकात न देखाओ। अरे दवैया बैगवा सहित का ई मनइया के हम खरीद लें? अरे ई के होय? कहाँ के है ये? ये बहुत बोलत ही। अरे इनके बारे में कुछ ना पूछो। अरे ये बहुत इनका धंधा आजकल चलत फिरत है। जितना मंदिर के आगे चप्पल जूता रहत है, कुल का बेच बेच ये अपन घर द्वार एकदम बना ली है रपा रप। हाँ भैया, ये हमें कहत हैं कि हम जूता चप्पल मंदिर के आगे चुरावत हैं, तो ये इनका कंपनी है, वही मंदिरवा के आगे का कुल चुरावत हैं जूता चप्पल, आ इहो बेच बेच के कुल अपन घर द्वार बना के खड़ा कैली है बाटी। हमरे तो एक मंजिला मकान है, ये तो तीन मंजिला ठोके हैं, ऊपर से टाइल मार्बल सहित। अरे हमार फूटल किस्मत, हमें देखो, जहर बेच बेच हम अपने घर का ठीक से खर्चो नहीं चलाए पावत। आ इन्हें सभे चप्पल चुरा चुरा के अपन घर दू महला तीन महला खड़ा कर लिहन। हे मनई, यहर वहर का बात छोड़ो, पहले ई बताओ तू, बेगिया सुधे कितना में देहो दवैया तू? कुल हम 2000 लेब, 2000 से ना एक पैसा हम कम लेब और ना हम एक पैसा ज्यादा लेब। अरे भैया, 2000 बहुत ज्यादा नहीं है, अरे कुछ तो दमवा कम कर दियो। अरे हम 3000 का माल 2000 में दे देत हई, ऐसे ज्यादा हम कम का करी? अरे तुहे सबे का हमार जनवा ले लियो? अरे भतार काटी लोग, कितना मोल भाव करत है तुहे सबे। लेवे के तो लेव, नहीं का छोड़ दे, जा देवे का। ये भैया, कही थे ना तू यहाँ से चला जाओ, हमें तो नहीं बुझान पड़ता कि ये सब नहीं है, ऐसे तुम्हें ये सब बातें में बझाए रही है केवल। है, तुहे सबे के लेवे खा कि नहीं? लेवे खा भैया, लेवे खा, तब तो तुम्हें खड़ा करके रखे हैं। आ हम लेवे तो बेगिया सहित लेवे। अरे का रे दखिनहिया, ते दवैया लेबे कि बेगिया लेबे? बड़की जिज्जी हो, दूनो लेब। जब हम पैसवा देब त दूनो लेब। हे जिज्जी, तू नाई जानतू, ई बेगियो लेई। काहे से एकर इतना बड़ा धंधा बाटे चप्पल चोरा चोरा बेचे के, त पैसो तो कहीं धरे के चाही, वही मारे ई बेगिया लेत है। यही मारे ई दौड़ दौड़ कहत है कि बेगियो लेबे आ दवैयो लेबे। चलो ठीक है, लेकिन पहले पैसवा तो देव, पैसवा देव तो हम बेगिया सहित तुम्हें दवैया दे देई। ठीक है मनई, हम तुहे मोबाइली से पैसा भेज देबे। मोबाइली से? ठीक है, जब तू मोबाइली से पैसा भेजियो तो हम मोबाइली से दवाइयो भेज देबे। ये बड़की जीजी, तुहू के कीड़ा मकोड़ा मारे क होए, त का करिहे दखिनहा, वही आटवा में सान दिहे दवाइया के, आ मोबाइली से भेज दिहे, तोहरो घर के कीड़ा मकोड़ा मर जाई, आ हमरो घर के मर जाई, आ जेकरे घर के मारे क होई, ऐसे दखिनहा भेज देवे करी। अरे, अरे, ई का कहत हो तोहे सबे? कान खोल के सुन ले सबे जने, हमें चाही तो नगद पैसा चाही, मोबाइली के कारबार हम नाई करत, आ ना जानित। अरे दखिनहिया, दे दे एका पैसा कुल, घरे चल तो हमरे सभे भी तोहे थोड़ थोड़ पैसा दे देबे आ थोड़ थोड़ दवाइयो ले लेबे। अच्छा बड़की जीजी, ई बात के गारंटी है ना कि घरे चल के तोहे सभे हमें पैसा दे दिहो? अरे हाँ हाँ, 100%, एकदम 100% गारंटी है, तोहे पैसा तोहार मिल जाए। पहले एका पैसा दे तो दे। लेओ, ई लो पैसा, कुल 2000 बाय, गिन लेओ ठीक से। हाँ, गिन लिहे। लेओ ई बैग, हम चलत हई अब। और हाँ, बेगिया के सुनसान जगह में खोलत जायो, बहुत असरदार दवाई है, और दूरे दूरे छिटक के बैठत जायो। हाँ, तब जाके बेगिया खोलत जायो, नाहीं तो जो दवाइया तोहे सबे के नकिया में घुस जाई, तो कीड़ा मकोड़ा के जगह तोही सबे मर जाइहो। अच्छा, तो अब हम चलत हई, फिर आइब। ये दखिनहा, जैसे मनवा कहे बा, वैसे बेगिया के चनवा धीरे से खोले, कहीं नकिया में ना घुस जाए दवाइया। अरे, ई बेगिया तो पूरी के पूरी खाली बा, यहमें कुछ नहीं है। ई का रे दखिनहिया, 2000 रुपया देके खाली बैग खरीदे है, हमें सबे तो पैसा वैसा नहीं देब अब। कहे रहन कि खाली दवाई ले ला, लेकिन इनका आपन औकात देखावे के रहा। बेगिया सुधे दवाइया लेवे खातिर मरित रहे, तो जा बेगिया ले लो खाली, तो खाली बेगिया तो पाए है।